काकी देखा के आई बा, देखा यार ये। ए काकी। न जानी का होइगा भगवान काकी का। अबहिन दिनम त नीक नीक रही नहीं, अबहिन संझा का जनी का होइगा अचानक से। ई तो बड़ी भीड़ लागबे बड़की जिज्जी, हमरे सब पछारी रहन है, ना जाने पायन है। देखत यहाँ ललका जिज्जी आए हैं, एनहू ने एको बार बताइन। आ मान लिया ना आए पाइन घरा, कम से कम फोनवे कइके बताए दिए रहा। तू आज जानू ललका का, हम बहुत पहिले जानी थी। ये बहुत मतलबी यार हैं ये। फुरे कहत है जिज्जी। चलाओ चली अगवा देखी, बहिरा काकी कुछ पहचानत हैं कि नाही। हाँ चला जिज्जी चला। काकी, ए काकी, यहरिया देखा, के आए बाई देखा, हम मोटका जिज्जी हई, देखा यहरिया। और काकी हम दखिनहा हई, यहरिया देखबू, यहरिया देखा, बहुत मनई आया है। ये तो दखिनहिया बहिरा काकी पहचानी ना पावती हैं, न कुछ बोलते हैं, न पहचानते हैं, एकदम बेसुध से पड़ी हैं। काका, ई कैसे का होई गयो? हम तो जान नहीं पाएन है। हैं? अबहिन दिनम तो हम जौन है ठीक ठीक रहीनी, खेते ओते जानो गई रही सुनेन है। ऐसन हवे का भैया? अरे बच्चा, का बताई, तबीयत तो 3-4 दिन से खराब रहा, लेकिन मना करत रही कि न जा खेतवा न जा, लेकिन दौरी रहे। का बताई, कहो नाही मनती केहू के। अब का जनी का होई गे भगवान इनका। का करी, अकेले कहाँ जाई हम? अगर इनका कुछ होइ जाए तो हम का करब अकेले? हम तो जी ना पाउब। अच्छा हे काका, रोवा वोवा न जाना, चुपाई मारा, कुछ हुए ना काकी का। चुप रहा तू। डॉक्टर वॉक्टर के दिखाए रहे काका? का बताए हैं, कुछ बताए हैं? अरे बच्चा, सब डॉक्टर के दिखाए के हम जौन है परेशान होइ गए। सब यह एक के बात कहत है कि अब इनका तू बहरे कहूँ लई जा। हियाँ सब डॉक्टर जवाब दे दिए बाटे। यही से तो और परेशान होइ गए है कि अब का करी हम। तोहार बेटौनो पतोहिया नहीं आए, फोन ओन करे रहे कि नहीं? अरे बच्चा, करे रहे ना, चला बाटे हुआँ से। अब कहूँ जाए के, अब काल पहुँची है। देखत हउ बहिनी, दखिनहा, बेटवा पतोहिया से नालायक हैं। कभो झूठे फोन ना करिहैं कि हाँ माई बाप अकेले हैं, लाओ हाल चाल ले ली। कभो ना कहते कि हाँ लाओ चला जाई घरे, देख सुनी आई। ये दोनों बुढ़वा बुढ़िया बेचारा अकेले काव करे। अरे जिज्जी, केहू घर के कौन लीला बा जनबू ना। सिनेमा वहाँ की जौन है, काका जौन है, ये नहीं, अपने पतोहिया का जौन है मारे वारे दौरा रहे, तब जौन है तो चली गए हैं, तब से आए ना है उनके साथ। अब जे कहा है वही सुने मनई, अब का जाने केकरे घर का हाल। अब भौजी इनके बचब मुश्किल बाटे। अब चाहे जितना डॉक्टर कइ ले, चाहे जौने बड़े अस्पताल में लेके जाए, लेकिन अभी बचिहैं ना। नहीं, नहीं दीदी, बतिया तो सही में कहती है। ऐसे हालतिये हुई के बाद ये खतिया जैसे एकदम मरी पड़ी हुई। अच्छा जिज्जी, का जानी बंगाली डॉक्टर के बुलाए रही कि नहीं? नहीं तो जान लियो, उनसे बढ़िया डॉक्टर केहू नहीं ना। हियाँ केतनो मनई जवाब देही हुए, केतनो बड़ा बड़ा डॉक्टर, लेकिन बंगाली डॉक्टर ये से है ना कि एक्के बार अगर जड़ी बूटी वाली दवाई दे दिया थी, जान लियो जी उठत मनई। अच्छा हे काका, बंगाली डॉक्टर के बुलाए रहे हैं? नहीं बच्चा, फोन करे रहन, लेकिन उनके कौनो गदहरवा फोन उठाए रहा, कहिस कि पापा नहीं है, तब से तब नहीं फोन होन करेन हम। लाओ, अबे हम फोन करी थे ना, अबे हम तुरंत देखा बंगाली डॉक्टर के बुलाई, अगर वह जवाब दे दीन तो ठीक बा, और नहीं तो जान लिया कि काकी उठ जइहैं। हेलो, हेलो, हाँ बंगाली। अच्छा, अच्छा। हाँ, बंगाली डॉक्टर भैया, जौन है बहिरा काकी बहुत जोर तबियत खराब है मोर भैया। चला आवत्या डॉक्टर साहब, जानते हैं? अरे, बड़ी भीड़ लागी है। हाँ, हाँ। हाँ, वही बगलिए तो बाय। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। चला आओ भैया, मोर भैया, जल्दी चला आवा। ये रोनो पिटना परा बाय। ठीक बा, आवा, आवा। बंगाली डॉक्टर आवा है घरा पे और जौन है फोन कइ दिहन, अब्बे अउते हैं। बहुत नीक डॉक्टर है भाई। नहीं जिज्जी, ठीक है करू, केकरे हाथे भला होइ जाए, केहू पता नाहीं ना। भगवान जेकरे हाथे से जस लगउबे रहती ना, लाग जात है। यही है मरीज? क्या हुआ है इसको? बताइए आप लोग, सुबह से क्या हुआ है इसको? अरे डॉक्टर साहब, सुबेरवा गई रहीन खेते, दुपहरवा के आईनी, ओकरे बाद कहिन कि हमार पूरी देहिया बहुत पिरात बा, खबो नाही खाइन वाइन, वैसे वल्ली रहि गइन। ओकरे बाद संझवा के कुछ बोलते नाही रहीन। का बताई डॉक्टर साहब, हम बहुत परेशान होइ गएन। फिर ओकरे बाद केहू पहचानतो नाहीं हइन, कुछ बोलते नाहीं हइन, का करी? अच्छा, अच्छा, रुको, मैं अभी चेक कर लेता हूँ मरीज को और फिर बताता हूँ क्या हुआ है। बहन जी, आप थोड़ा सा साइड हो जाइए। जी डॉक्टर साहब। माता जी, उठिए, क्या हुआ है आपको? देखिए, मैं डॉक्टर साहब आ गया हूँ। उठिए, उठिए, आपको कुछ नहीं हुआ है, उठिए। देखिए, आंखें फैलाइए। हाँ, शाबाश। का भवा बा डॉक्टर साहब हमरे मेहररुआ का? अरे don't worry भाई, माता जी को कुछ नहीं हुआ है, आप लोग तो खामखा परेशान हो गए हैं। काव कहे डॉक्टर साहब, कुछ नाहीं भवा है? तो काहे बोलत नाहीं हइन? अरे भाई, इनका बीपी हाई हो गया था और इनको थोड़ा बुखार आ गया है, बीपी थोड़ा सा ज़्यादा हाई हो गया था, ठीक है। और ये खेत में धूप में काम कर रही थी, इसके लिए इनका जो है तबीयत ख़राब हुआ है। आप लोग टेंशन मत लीजिए, मैं अभी एक इंजेक्शन लगा देता हूँ, सुई लगा देता हूँ और कुछ दवाइयाँ लिख देता हूँ, आप बाहर से मंगा लेना और ये माता जी बिल्कुल ठीक हो जाएंगी, ठीक है। और अभी इनको ना चीनी और पानी का घोल पिलाइए सबसे पहले। देखियो दखिनहा, जौन है बंगाली डॉक्टर के बोलाई दिहन, इनके कस बढ़िया डॉक्टर केहू नाहीं ना, अपने पूरे गउँवा भरे मा, पूरे सहरवा मा। देखियो, और नहीं तो यहाँ सब चिंता दबाए रहा है। फुरे जिज्जी, फुरे कहत हयू।